ए ललका बहिनी, एक ठो काम रहा। कहो हमार जिज्जी, कवन काम रहा, बताओ तो हम्मे। ए बहिनी, जाए के रहा हम्मे समधियाने, तो हमरे लगा कौनो साड़ी नाई नीक रहा, अपने में से कौनो एक ठो दइ देतू, पहिरे जाइत, फिर आइके दइ दियब तुहैं। ए बड़की जिज्जी, साड़ी तो हम तुहैं दइ दियब, लेकिन हमहू चलब तोहरे संघरी, क्योंकि साड़ी है बहुत महंगा। जनते हो पिंकी के पापा बम्बई से महंगा महंगा 4-6 हजार के साड़ी भेजलिन, तो देखब जरूरी है ना, ना तो तू कहूँ गंदा और कह दे फाट जाए कैसो, तो हम संघरिया रहब अपने सड़िया के देखभाल करे खातिर। हाँ ठीक भा बहिनी, तो का भा तुहू चल चलबू संघरिया। अरे दुइ जने रहा जाए तो और नीक है। चलो बड़की जिज्जी, वैसे अगोरवा पहिन ले, फिर चल चला जाई। ए समधन, समधन कहाँ बाटी हो? अरे आइ गई बहिनी आप लोग, बैठो बैठो बहिनी बैठो, पानी वानी ले आई, पी लियो। ए बड़की जिज्जी, सड़िया तो तहार बहुत नीक बा, केतने खरीदियो? अरे जाओ समधन, सड़िया एनके नाई हुए, हमार हुए, मंगनी पहिर के आए हैं। जा भतार काटो, इज्जत लइ लिहु कुल हमार, तू बनी बनाई इज्जत मारि के मिट्टी में मिलाइ दिहु।